मने तू तनिका संभार के साइकिल नाहीं चलाए पावत रहे हो, है लइके उड़त रहा हो। अब जतना सरसों बिका बा, पैसा मिला बा, अब सारा तोहरे दवाई में लाग जाई। अरे हम तो किनरवई किनरवई चलत रहन है, जब लाइके भियड़ दीस तो हम का करी ले? भियड़ दीस है। एक तो दहिजरा पूते इतना तेज चलइहैं, मालूम होई रोडे पे नाहीं आसमाने में चलावत है, लइके उड़ा जइहैं। अरे उ सार बहुत तेज चलौते रहा है, का बोलते, दो तीन मनई के भियड़त भियड़त बचा है, अंत में हमरे पे लाग भियड़ दीस है। एकरे माने तुहे जान के भियड़िस है। अरे भौजी, कहाँ है हो? क्यों भाई कलुआ, कहाँ है? किए बोलावत बा हो? ये कंडी तही आवत है। अरे भौजी, हे, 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 आओ, हाल देना, बहुत जरूरी काम बा। का होई गे बहिनी, का बोलावती है? अरे भौजी, जानी नाई, बनवारी भैया के बड़ा जोर एक्सीडेंट होई गे है। फुरे? अरे हाँ सही भौजी, बड़ा चोट लाग गवा उनके, मुँहा उहाँ कुल फूट गया बा, राम जाने। कहाँ हइन तब? घरा हइन। हे बहिनी हे, चलो देखि आई तो, जाई चप्पलवा पहिरि आई घरा में से, चलो देखि आई दादा, कैसे इतना चोटाई गइन दादा। जाओ पहिर के आओ, तब तक हम चलत हई। अरे मोरी मैया, गजब होई गे है, साइकिलिया से अपने रहा होइहैं। हाँ भौजी, साइकिलिया से तो रहबे किहिन है, कौनो पिछवा से टक्कर मार दिहिस है। अब ये जानी लियो ना, अगर हम जानी पाइत कि कहाँ खोए ना, तो उनके घरा हम चली जाइत, और एक एक पैसा जतना लाग बा दवाई में, एक एक पैसा उनसे ले लीत हम। काव जाने हइन हमें। इतना चोट हमरे लाग बा, अन्हे मार धाए पैसे, धाए पैसे सूझत बा। कुछ कहत है का? नाहीं तो। ये देखो भौजी, केतना चोटाई गए हैं, देख लियो। हाँ ये दादा, ई तो बड़ा ढेर चोट लाग बा, कैसे लाग है बड़कनू? अरे हमार बहिनी, काव कही लियो, संझा बेरा मिना करत रहन सड़किया पे ना जाओ, ना जाओ, लेकिन उहे बा जब कलवा बोलावत रहा तो चला गइन है। कवन रहा दहिजरा पूत, चीन्ही नाहीं पाइन है। अरे हमार बहिनी, चीन्ह पाए होतिन तब काहे के। अरे हमार बहिनी, भगवाने बचाइन है। आ है पिछवा से मारिस टक्करवा जैसे ढमलियानी न फुटबॉल। अरे बहिनी, के तो लाग गवा ढेर चोट। हाँ बहिनी, मजगरे लागी गे पाए। अच्छा हे जीजी हे, ये पे एक कटोरा हरदी और प्याज पीस के खूब फतकाई के और गरमे गरमे धरो इनके, सारा खून फाटी जाई। का करी बहिनी, डॉक्टर कहिन ये दवाइया खियाओ, हरदी प्याज ना धरो, यही से खुनवा फाटी जाई। अरे जीजी, तू पीस के धरो, खाली डॉक्टर के बात ही ना मानो है तो अपन बिल बनावे खातिर कुल बताइए कि हई दवाई ले लो, हई दवाई। अरे वो देसी दवाई हो, बहुत फायदा करत है, उहे पीस के धरो। अरे हम तो तनिको भर जानी पाएन नहीं, बच्ची गई है बताई है तब जानी पाएन है। अरे बैठो हो, तोहरे सब काहे खड़ी है? अरे बैठिए है दीदी, हम तो पछोरवा कंडी तही आवत रहन है, मैं बच्ची बोलाई है तब चली आए हैं वैसे। अरे हमहू बगियो कोरिया जात रहन, हम कहन लाओ देखिए को टिकोरा उकोरा तो नाहीं गिरा बा, तब तक देखे ना दखिनहा भागत आवती रही है, तो हम कहन का भे, हमहू चली देखी आई तब जानेन है। अरे बहिनी, हमहू जब सुनेन है तो जैसे हमरे चीरे रखतवे नाई। अरे एक तो ये पहिले से डंगरहा ऐस रही ना, औरो इतना खून पानी निकल गया तो औरो कमजोरी लागी अब। अय्या बहिन, डंगरहा ऐस रही तो हम का करी, 12-12 रोटी दूधे से खात हिन, कोनो खाए पिए में थोड़ा कसरी रहत है, अब उनके लगते ही नाई बे तो हम का करी? हाँ हाँ, वो तो है ही बा, केहू केहू जतिये उहे रहत है। अब सूते महीना खाड़ खटिया पे, अब सूते सूते खाए। अरे अब महीना 2 महीना तो लागी जाइए। अरे अब कोनो नाई बा कि महीने 2 महीना लागी, औरो लाग सकत है और कमो लाग सकत है। अब बहिनी हमरे नरक तो रही, बहरे करी, भीतरी करी, अन्हे देखी का का करी हम। अरे दीदी, कुछ कहे नाई जा सकत, हमरे फुआ के बेटवा के लाग रहा है चोट, तवन साल भर खटिया नाई छोड़े रही हमें। अरे बहिनी, अब देखो एनहु केतना रोज लागत है। अय्या भौजी, चाहे जेतना रोज लागे, करे के तो परबे करी, तू ही के भाई अब। ये सोचे रहन बड़कनू जइहे चौराहा तो तनके दई देव अपन पासबुकवा, बैंक को तनके चढ़वाई दी है पैसवा। अरे उ तो हइये है, बड़कनू धाय धाय सड़किया पर रहत रहिन तो हमरो कोनो काम लागे तो कहि दी तो नाही नाही करत रहिन, मने कहि दिए जुड़ते। ऐसन बा ललका, तोहार पैसवा हम चढ़वाई दियब, केहू से कहवाई के तू दई दिहो अपन पासबुकवा। अरे नाही बड़कनू, अब तू ठिकाई जाओ, हाँ चढ़वाई लियब हम। अरे ठिकाई जाब जल्दी, ये कहूँ टूट फूट नाई बा। अरे ऐसे कैसे जानत हो नाई टूट फूट बा? अरे एक्सरा उक्सरा होई तब तो पता चली। वही हमरे अम्मा हिया एक जने रहिन है, चोटान रहिन है नहीं खान वनहू, और एक्सरा नाई करवाए रहिन है, और जानिन कि नाई टूटा फूटा बाटे। अब ऐसे करत करत उनके हड्डी में गांठ पड़ी गई, वो चल ही नाई पावे बहुत रोज ले। पैसवा बचाव के मारे एक्सरा नाई कराए रहिन है, और पूरा जीवन झेलिन है। हाथ गोड़ ठीक रहते तो सभे कामे आवत, हाथ गोड़ नाई ठीक रहते केहू कामे नाई आवत। नाही बहिनी, पैसा वैसा हम नाई बचावत हई। डॉक्टर कहत रहिन है कि एक्सरे के जरूरत नाई, वही मारे नाई कराए रहन, कहीं धूसे लाग बाय। अरे डॉक्टर मिनहा करत हइन तो का से करवाई लियो, बात ही मानो, कहूँ जो टूट फूट होई तो पता चली जाई, नाई मनही घत होई। अरे जब डॉक्टर कहिए तबे तो करवा ली, अपने मन से थोड़ा करवा ली है। अरे उ तो हइये बा, लेकिन इनके देहिया मांस नाई बाटे, खाली हड्डी हड्डी बा, तो हड्डी में चोट वोट लाग होई तो कैसे पता चली बिना एक्सरवा के? हे दखिनहा, ऐसन बा, तू यहाँ से चली जाओ तो, फौरन जाओ यहाँ से तो। जब से आ है, उ बैठी है, उ देखे हमें आ है, तब से हमार बुरैया बकर बकर करे चाहती है। उ तो पातर हइन, कमजोर होई जइहैं, मांस नाई बा देही, मने मनई तू मार डारो, ऐसे कह कह के। एक तो मनई परेशान रहे, ऊपर से और ओका तनिका संतावना देवे के चाही कि ठीक होई जाबो, और तू हरदम हरदम मार कोंचे जाती है हम्मे। आई रे हमार मैया, आई हो दादा, दादा केहू के जबाने नीको कहे वाला नाई बाटे। देखो तनिका, अरे नहने देखे, इनके भलाई के लिए कहत हई, तबन इन्हें बेकार लाग गए। जात हई हम अपने घरे। हम तो अपन अकाज कई के आए न, कंडी तही आवत रहन है। हम कहन जाई चोटान हन देखी आई, तनिका इनके बाती देखो। नहीं, नहीं, तू हमें देखे ना आयु अब। ऐसे बोली जात है बे लड़वन खान, जैसे बोलत है हो। तब कैसे बोली जात है? मने कहत है अब ना आयु तो ऐसे बोली जात है। तनिको भर हमरे काम लागत है, को आखर कही दी थी, जुड़ते सब जने फाटी परत हिन। और तू मिनहा करत हो, कैसे क्यों तोहरे घर दुआरे आई? मने आजकल तनिको भर भलाई जमाना रही नाई गे बे। नहीं हो दखिनहा, बैठो तू, कहे दो एन्हे। नाहीं दीदी, हम नाहीं बैठब, हम जात हई अब। मने ऐसो कहि दीन तब वो बैठे अब, आपन काज कइ के आ रहे, अइबो नाहीं करब हम। नाहीं हो, आवा जावा क्यों, कहे दे नहीं, ये कहते हैं, हम थोड़ो कुछ कहत हई। अच्छा, हमहूँ चली अब, जाई कोनो काम बूत करी अब। नहीं ललका, तू बैठो, अभी ना जाओ। का करे ललका बैठे, का करे बैठे, तनके बताओ, उन्हों कुछ सुने के बा, उनके घर काम बूत नाहीं करे बा, तू ही जाके अइबो। नहीं ललका, तनके आवा जावा क्यों भाई, जब तक हम नाहीं ठिकात हई। अरे ठीक बा, कौनो बात नाहीं, आवा जावा करब। चलो बहिनी, आओ चली। चलो जाओ भौजी, हमहूँ जाई अपने घरे अब। चला गे सब ना, हमहूँ जाती, परा रहो यहीं तू। ललका बैठे, ललका तुम्हें नीक लागत ही तो ललका बैठे, और दखिनहा नाहीं नीक लगती तो दखिनहा ना आवे। परा रहो यहीं, जब तक ठीक रहते तब तक हमार एक्को बात नहीं मनते, भूजे तो खूब हमें। जात ही हम आपन काम करे। शांति मिला, तब से बक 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 मूड़ खाए रही सब जनी।